नमस्ते सर जी। अरे नमस्कार, ऊपर गिरावत है, बैठा। रुका, बैठो सर। ये सही बात, ट्यूशन पढ़ावत लड़का आजकल। का पर आज सर जी का याद करी, बतावा? आज कुछ ना, आज हम तोहरे सब मुहावरा पढ़ाउब। का पढ़ाउब? मुहावरा। मुहावरा बहुत जरूरी चीज होत है। मुहावरा हम कुछ पढ़ाउब आज, अब मुहावरा जो है आ जाए। अच्छा। किताब लेके आया का? हाँ। अच्छा, अच्छा। चला ठीक बा, मुहावरा तैयार है ना? तब मुहावरा चालू करी? हाँ। मन में राम बगल में छुरी। मरत बुढ़ऊ खाई पूरी। हत तेरी के, जवन जवन लड़किया है, हम कहत है काऊ, सुनत है काऊ, ऐसे ना है, कायदे से मन लगाए के पढ़े, ठीक बा? अच्छा। जैसे हम कहे, मन में राम, बगल में छुरी। मरता बुढ़ऊ खाई पूरी। चुप, तोरे बुद्धि ना बाटे। गुरु जी कैसे कहत है, ऐसे कही जात है? ऐसे बा। अरे जा। ऐसे रगवा बैठत है हमार। अब कायदे पढ़ाओ, अब हम पढ़ावत है। अच्छा। अब फिर एक बार दूसरा बतावत है, अब सही से पढ़े ना। अच्छा। ठीक बा? चोर चोर मौसेरे भाई। बुढ़िया मर गई बिना दवाई। अरे ज्यादा तू कौन पढ़ाई पढ़त, हम तो थक जात हई। कहो हम मुहावरा सिखावे चाहत हई, तोहार बुद्धि चार हाथ आगे ना आगे चलत बाटे, कैसे सिखबा तू? इहे मुहावरा हवे। चला फिर से कहत हई, चोर चोर मौसेरे भाई। बुढ़िया मर गई बिना दवाई। समझ गए, तबे तो आजकल लड़कियन आगे ना जाए पावत हन, आपन अकिल लगावत हन, गुरु जी के मनबे ना करते। चला ठीक बाटे, हम अब दूसर मुहावरा बोलत है, ठीक बा? अच्छा। अध जल गगरी छलकत जाए। बुढ़िया दारू पी के पगलाए। अरे भगवान, कैसे सिखाई के? ई त गजब बाटे। कहो तोहार बुद्धि हरे चली गई बाटे, तोरे समझ ना आ। हम कहा कहत हई, अध जल गगरी छलकत जाए। बुढ़िया दारू पी के पगलाए। तोहार देखत ही जब चालू किए है मुहावरा सिखावे, कोई बुढ़िया ही आवत है, कहूँ बुढ़िया मरत बा, बिना दवाई के मरत बा, कहाँ कोई बुढ़वा बुढ़िया फाड़े है, तोहरे कोई शकील बा, एक ही चीज है। अब दूसर ठीक बा, छोड़ा, जवन होई अब कायदे से मन लगाई के पड़े, ठीक बा? अच्छा। अब दूसर मुहावरा सिखावत है, एका तू सही सही पढ़ा, ठीक बा? अच्छा। नव दिन चलही अढ़ाई कोस। कुल बुढ़वई में बाटे दोष। अरे तू पगलाई है का, दिमाग खराब तो है, हम तोहे का कहा तू सुनता नहीं है। नव दिन चलही अढ़ाई कोस। कुल बुढ़वई में बाटे दोष। अरे तुम डंडा उठाओ ना, वो डंडा मारन ने, तोरे कुल बुद्धि हेराई जाए। 1 घंटा से बुढ़वा बुढ़िया रटे है। चल अब काते दूसर मुहावरा बतावत है, अब ध्यान पर, ठीक बा? अच्छा। हाँ। एक अनार सौ बीमार। बुढ़वा बेच देहे कुल घर दुआर। अरे जा, जैसे तू बना रहा, हमें लागल करो बुढ़वा के लाठी लेके मारे का, तोरे दिमाग में एक चीज का पूरा आई के बाटे, भगवान समझ ना पाओ, फिर से बतावत है। एक अनार सौ बीमार। बुढ़वा बेच देहेस कुल घर द्वार। जवन जवन लड़किया आ गई। अरे तो बढ़िया ना कह पावत है। अरे हम जवन कहते ओका दोहराओ, का तो क्या याद कर का है? अब अगला बतावत है, अब की सही बोलो पढ़ो। सियावर रामचंद्र की जय। अरे चुप, अब एक ना शुरू भा, अब खत्म आए बहुत भैया हो। कौन पढ़ाई पढ़ा था तू? अच्छा। रुका, एक बात है, अब की जो बतावत है, ई बहुत अच्छा बा, एकर ध्यान से सुने ना। अच्छा। खोदा पहाड़ निकली चुहिया। बूढ़हू के मारे एंकर पतोहिया। अरे मोरी माई, का फाने बहो, कब से समझ ना आए भगवान का कैसे पढ़ाई, हमार बुद्धिये फेल हो जात। कहो, बहुत हम ट्यूशन पढ़ाई, अइसन लड़िका नाई पाए। ई त हमहू से 10 गुना आगे नहला दहला मारत बा। कवित नाई है का कौनो? अरे फिर से सुना, समझ नाई पावत है। अच्छा। खोद पहाड़ निकली चुहिया। बुढ़ऊ के मारे से उनकर पतोहिया। देखे रहा, अरे हम का पढ़ावत है, का पढ़े। अब बहुत तू गलती करे बाप, अब गलती ना करे, ठीक बा? अच्छा। अब जब पढ़ाओ तो सही करे, मजाक बात नाहीं पढ़ाई में। अच्छा। ठीक बाटे, ला सुने। नाच न आवही आंगन टेढ़ा। बुढ़िया छाने रोज पेड़ा। हाँ, तू देत है, खरीद खरीद देबे। अरे, पढ़े के सहूर लगावे तो पढ़े तो दू अक्षर आ जाए। तू देखत है, जब से आई है, वह बुढ़वा बुढ़िया, बुढ़वा बुढ़िया, काउ करे दिमाग भगवान आए, हमरे समझे ना आवे भगवान, गुस्सा लागत पर चले जाए, लेकिन पैसा लालच से सोचते पढ़ाई जाई, हमार नाम हो जाए, इतना हमहू से आगे बाटे। इतना है भैया, समझे? फिर से बतावत है। नाच न आवे आंगन टेढ़ा। बुढ़िया छाने रोज पेड़ा। तो खाए 2 किलो पेड़ा खाई है। पढ़ा पढ़बत तरीके। अब काटे पढ़, अब गुस्सा लागत मरे, अब गुस्सा लागत बा। अच्छा। सही पढ़बा ना? हाँ। हाँ, ठीक बा। सिर मुड़ते ही ओले पड़ना, सिर मुड़ते ही ओले पड़ना। भौजी करे रोज जनगणना। चला भौजी आए हैं भाई, मार बूढ़ा, बुढ़िया, बूढ़ा, बूढ़ा, भाई, धई रहे हैं। तोहरे डिक्शनरी में काऊ, काऊ बा, हमें भौजी आई गए इनमें। भौजी जनगणना करी, हम काऊ तुम्हें बताई, हम सिखावे चाहित है कुछ, सीखत है कुछ। अब तू सुधर जा, और नहीं तो अच्छा। अब सही से पढ़बा ना? हाँ। हाँ, चला देखा दूसर। घर का भेदी लंका ढावे। बुढ़वा सर जी नाही पढ़ावे। अरे तो इतना मारब गिर जा, पढ़ावत नाही तो है, पढ़ावत है कुछ, पढ़त है कुछ, कहता है बुढ़वा सर जी। बुढ़ाई के ऐसे बोलबा अपने सर जी के? ना। कहित काव तू समझत काव? घर का भेदी लंका ढावे। बुढ़वा सर जी खूब न पढ़ावे। नहीं, सही, सही कहत रही। हम खूब पढ़ावत है। कैसे नाही कहत है? तोरे दिमाग सरस्वती आई रही, सरस्वती आई रही। सावित्री बाई फूले की दिमाग आई रहा, ज्ञान होत रहा तोरे अंदर। अरे बाप रे बाप, सरस्वती साक्षात घुस गई। बताओ जात रहा, तू घबराई जात है। चला ठीक बा, दूसर मुहावरा बतावत है। देखा, अब सही से पढ़ा भैया, अच्छा। मन लगाई ले। उल्टा चोर कोतवाल के डांटे। रोज पतोहिया चानी काटे। तोहू काटे, तोहू काटे चानी, पढ़त लिखत है ही नहीं, चानी कटबा। अरे हम कब से सिखावत माँ मोर पिराए लाग, अरे मोरी माई रे, ई कैसन लड़किया बा, एक से बढ़ के एक जवाब देत बाटे। हमें लागत छोड़ भागे ही पड़े, का लागत है? चला ठीक बाटे, अब बहुत मारब। अब दूसर बतावत है, बहुत ध्यान से पढ़ा। अच्छा। अब गलती ना होए, काहे देत है? ना होए अब। हाँ, अब सही। जेकर लाठी ओकर भैंस। बुढ़िया रोज काटे जम के कैस। अरे वाह, बड़ा कैस गिनावत है तू। कैस गिनावत, हमार दिमाग गिन लेत है तू। हम कैसे तुम्हें पढ़ाई भगवान, कैसे सुधरबा? तोहार माई बाबू कहीं जो हो मास्टर लगवा दिए, हमार लड़किया तेज हो चाहे, तू ऐसे पगला गुस्सा लागत बा, का बताई? अब काते पढ़बे न पढ़बे? अच्छा पढ़ा। हाँ, चल आगे तू दूसर मुहावरा, मुहावरे पढ़ाओ तो हम गुस्सा लग कैसे ना, कौन मुहावरा न तोहरे आए पाए? कहो जितना बताओ कि उल्टे तू हो को सही ना याद कहीं बहुत है। ला याद करा दूसर। छोटी मुँह है और बात बड़ी, छोटी मुँह है और बात बड़ी। सर जी के गाड़ी रोज खड़ी। तो गाड़ी खड़ी होबे करे, तू मुहावरा पढ़त है, काउ, काउ फाने है भगवान। हमरे से समझे ना हो, तोहे कैसे समझाई? मना कर हम मारे वहाँ दू झाटा। सर जी अपन उहे लिए खड़ा कर ना, ओकर ना खड़ा करता है। अरे तो मुहावरा सिखावत है, तू जोन बोली खिलानी है, वो वाली लाइन है, कैसे तोरे ना याद आओ, दूसर कैसे तोरे याद आ जात बात कुल? हम आगे वाला कही थे, तू अगवा का तू का समझ लेत हो? फिर बताओ थे का समझा पहले। ठीक बा ना? अच्छा। मुहावरा जब पढ़ावा करे, मन लगाए के पढ़ा कर, ठीक बा? छोटी मुँह है और बात बड़ी। सर जी के गाड़ी रोज खड़ी। हाँ, गाड़ी खड़े का छड़ियो खड़ा हो, घबरा मत। अब लगम मारे तब समझ में आइए। अब अंतिम बार बतावत है, अब आखिरी बतावल जात है। अच्छा। अब हम, अगर अबकी गलत बात, हम तुरंते चला जाब, अब पढ़ाउब उढ़ाउब न कुछ, बताई थी। अच्छा। देसी चिरई बिलैती बोल। पगला गुरु के जय जय बोल। पगला गुरु का मारा भाग गिर जाबा। पागल होइ गया का? तू का पढ़ावत है कब से? मुहावरा पढ़त रहे। हम काव कहत है, देसी चिरई बिलायती बोल। पगला गुरु के जय जय बोल। फट तरीक, हम ना पढ़ाउब। सुने, हम मारे गिर जाबा। गलत सही पढ़त है। कुल हम थक गए पढ़ा पढ़ा। इतना मुहावरा कुछ याद कराई दी तो जौन है, तोरे कुछ। हे गुरुजी, जल्दी रुका, रुका, बैठा। अरे, का बैठी, का बैठी? अब जा तो पहुंच। अच्छा ना, अब जाओ, अच्छे से पढ़ावा, अब अच्छे से पढ़ब हम। आज हमार मूड पकड़ ले। गोड़ धरत है, अच्छे से पढ़ब। अरे, अच्छे से। तोड़बा, हमार चप्पलवा तोड़बा कुल। अच्छे से पढ़ा। तोड़ दिए चप्पल, अरे राम रे। तोड़ दिए चप्पल, चप्पल तोड़ दिए कुल। ना टूटा बा। इतना सिवाल ही पैसा फीस देती तब गुरुजी। अरे तू का फीस देबा? अब का बताई? हम तो आज 10-15 तो सोचे मुहावरा पढ़ाई ज्ञानी बनाई देई। तू तो हमहू से आगे निकलत है। कहो तोरे दिमागो में ऐसे ऐसे कुल कहाँ से आ जात है? जब तू गावत रगवा बैठ गया त हम बनाई लेत है। अरे बाप रे बाप, तू तो कवि है ये हो, तू तो छोटा कवि होइ गया है। कहो तू, कि तोहरे घरे में बा का केहू कवि उवि? का? केहू कविता उविता लिखत का तोहरे घर में? हाँ। तबे तो तोहरे आइन जात कुल। इतना तेज दिमाग तोहर बाटे, अच्छा जात है। अब काली से मन पढ़बे कि ना पढ़बे? हाँ, पढ़ब। तबे हम आउब ना, तो आउब ना, बता दीजिए। अच्छा। पढ़बे काली से? हाँ। ठीक बाटे, चल हम चलते हैं। अब पढ़ा। अरे तो बस पढ़बा का? तो नमस्ते सिखाए रहे तो भूल गया? अरे सर जी, तू सिखाए रहे ना। तू ना, आप का करे? का कहबा? आप। आप ना सिखाए है यार। अरे तो हम मारत में तो यादव आ जाए भाई। मजनुआ नाई बताए रहे कि जे बना रहे ओके आप कहा बताए रहे ना? हाँ। तब चला, नमस्ते बोला जाई। नमस्ते। बतावा, जमाना आई बाटे, हम नमस्ते कहब तो नमस्ते बोलही। तू गुरुजी के कहवावत है? अरे तो सब थक गए, जे आवे जाए नमस्ते बोला कर। अच्छा।